कहो। हाँ भैया। कब से 1 किलो के डब्बा में यार दो मिठाई चढ़त बस। तो का बताई भैया, जानता है, 1 किलो के डब्बा में ना पूरी डब्बा भरा है। पर हम ले आवत ले आवत ना रस्तवे में खाइए, केवल दुइ ठे बची बस। का हो, बांटत आ सबको, मतलब कि अपने खुशी बता से सबको बांटत आ और खात आ अपने अकेले आए। पहिलकी न्यूज ई है ना कि यार हमार बियाह सेट होइ गया। और भैया खराब न्यूज ई है ना, का? जौने लड़की से तोहार बियाहवा होत रहा ना, उ नहिकार के हमरे सेट होइ गया। अरे दादा रे दादा, साला गर्मी इतना तेज है कि चार फरुआ मारा तो पियास लाग जात, थकाई लाग जात। बेरनी खेत कैसे बनावे, कुछ समझ नहीं आवत। कहो भैकरा, अरे तनी पानी लेके आवा यार। हाय दादा रे दादा। हने ला भैया पनिया। हाँ, बहुत गर्मी है यार। गर्मी तो बहुत यार, का करी भैया। कहत है भैया, अब ई तोहार दुख हमसे देखा नाहीं जात। अरे तो का करी, ना करब तबो खाए बिना मरी जाबे। बतिया सही कहता भैया। कहत है भैया। हाँ। आज तोहार इच्छा ना आए कहत कि जोन आटे बढ़िया फ्रिज के ठंडा ठंडा पानी पिए क्या? हाँ यार भैकरा यार, फ्रिज के ठंडा ठंडा पानी मिल जाए, काहे के ना मन कहे बतावे बैठा। सोचित पड़ोसी खियस लाए ली, लेकिन हम सोचित बेइज्जती होए। नहीं, कई दिन मांग के पीबे, तू ही बतावा। सही कहत है। अच्छा भैकरा, एक बात और बतावा। का? तोहार इच्छा ना कहत बढ़िया जोन आटे कूलर के ठंडा ठंडा हवा ले क्या? अरे यार, पड़ोसी चलावत है ना, तो यार सोचित जाई उन्हीं कूलरवा कगवा खटीवा बिछाए ले, लेकिन अब मजबूरी है, क्योंकि यहाँ कई दिन जाबे, सबका बहिन बिटिया पहुड़ी रहत। नहीं, सही आटे, हम कहते कई दिन दूसरे खियाँ सोउबे। हाँ। कहो भैकरा। का हो? अच्छा, ई बताओ, तोहार ई इच्छा ना कहत कि जोन आटे बढ़िया वॉशिंग मशीन के धोआ धोआन कपड़ा पहनी एकदम चमकत चमकत? अरे यार भैकरा यार, क्यों सोचे ना ई चीज, काहे ना सोचे भाई? बढ़िया कपड़ा पहने के मिले, साफ सुथरा मिले। अब वैसे तनिक देखा तो गंदा गंदा रहत, पहन के तो जाए को चला जाए थे यार। उहे सही कहता। और जोन आटे, जोन का कहते हैं, और बर्तन माजत माजत तोरे हाथ एक लकीरो घिस गया है। हाँ, घुस गया, घिस गया यार, करी तो का करी बतावा। अच्छा भैकरा, आखिरी बार, अच्छा ई बतावा, तोहार मन ना कहत बढ़िया दू चक्का से बढ़िया जमाए घूमी है मुँह मुलाई के? अब ज्यादा दिमाग हमार ना खराब करे, बताई देत ही। रोज साइकिल से बाजारी जाई थे, सबके देखी थे, हमहू सोचित गाड़ी चली, लेकिन जो ना पैसे नहीं ना तो कहाँ से जो नाटे लाई ले। जानता भैकरा, ई सब शौक तोहार हम पूरी कई देब, ये जान ला, टाइम ना लागे। करिए, कतौ चोरी ओरी तो नहीं करिए तो? अरे नहीं यार भैकरा, कबो हमरे ऊपर तो विश्वास कई देखा। अरे तब कैसे हमारा सब शौक पूरा कई देबे तू? भैया तोहका एक काम करे के पड़े, बस तोहार सब शौक पूरी। अरे कवन काम, बता जल्दी। हमार बियाह कराई दे। ससुर के नाती दिमाग खराब करे है, इतना देरी से जौन आई घुमाए फिराए के बियाह बिना बकता ही करत रहा है, तुरी ऐसी के तैसी। अरे अब हम कहे इस तरह ना मनबे, ई सब बताओ, का पता मान जाबे यार। अरे बियाह तो है ना होए। रुक, रुक, ससुर के नाती मारे चप्पल आन के पिठासा लाल कई दिया तो है हम। वही नहीं है, कमाई के ना खवाई तो ससुर के नाती खाए बरे दाना ना रहत घरे में। अब बियाह करे बिना जाओ ना तुकतुकानी है। अरे बियाह के नाम जिन ले बताई देत ही। यहाँ सोना चांदी कैसे रेट बढ़ गया बाटे। साला बियाह तय करे चला, दाइजे वो गहना लेके जा 4 लाख के। करे, यहाँ आ। अरे यार भैकरा, तू एक बात गठिया के बैठ जात है यार। हम कहते ना कराए हमार बियाह गवन ना, हम बिना बियाह के रह लेबे। अरे ससुर के नाती, हम हुई ना, ना बोलाओ तो बियाह ना कराई। तो? हमें अभी ना तोहका बोलाए ही कि तोहार जो ना अगुआ रहन, तोहार बियाह तय होइ गया। सही में भैया? हाँ। अरे यार, ये जान लो, तू इतनी बड़ी खुशखबरी सुनाई दे, हम चलते लड्डू लाइके पूरे गांव बांटब। अबे साले, सुनता इतना खुशी होई, क्या बताई एका सारे। का सो सूरज भगवान, तोहार खोपड़ी खराब होइ गया है कि हमार सबका यार? बतावा ता, मेहरारू झगड़ा करत है यार, जौन है घरे में बैठ के समझ लेवा करा, का बहरवा निकरि आवत है। मेहरारू का आगे बस ना चलत, आवत है, इहाँ मनई जौन आटे जारत है। अब बतावा, इतना तेज घाम कइ देहे यहाँ, हम सब जौन आटे कोनो काम धंधा ना करी का यार? बतावत है, इतनी दूर का तनिक मिठाई ले चला गए, मारे जौन आटे भूज ले। का बताई राजू, हमार बस ना चलत है, बस जान ले, छाता लइके गए रहे ससुरी, उहो बरि गे जान ले घामे में। 100-150 रुपये के नुकसान कइ द्या। अगर पता लाग जौन है कालर चाप दी, चली चार पांच बोतल ग्लूकोज चढ़वाई। सुधर जा, सुधर जा, मौका बा। मेहरारू गर्मी जौन आटे धरती पे ना देखावा, ठीक है? अपने लगे लेहे रहा। बतावत हा, भूज लेहे आ एकदम से। वाह, जात। कितनी जल्दी घरे पहुंची बस हम। कौन इंसान हमार पीछा करता है? अरे यार, हम कुछ तो लीनो ना आइने ना। ई मतलब हमका लागत हम किशोरी खियंग मिठाई लीन ही और ई सारा जौन आटे छोड़ के खाए के चक्कर में बाटे। ओए! ओए! तो पता ना कहाँ सार चोर आई गया बाटे। अब का बताई यार, अब हमार जियरा डेराता, हमका लागत है आज हम निपोरिया में हम गाँव वाले मुँह ना देखा। कौने का फोन आवत है? अरे हमरे भगत भैया हैं, जान ले आज हमरे ताई दूत बन के आ गया है भाई तू, ये मुश्किल में फोन कर दे तू। हेलो। हेलो। अरे यार भगत भैया, हमका बचाई ले भाई, हमरे पीछे चोर लाग गा, हमका लूट लेंगे यार। चोर? हाँ भैया, हम मिठाई लीन ही किशोरी खिया के 1 किलो हुए, हमका लागत है लूटे बिना चोर लाग गा हमरे पीछे। कबे ई बताओ, ते अपन चश्मा ना लगा का? नहीं यार भैया, चश्मा ना लगा। साले हम ही नहीं, चोर न वही, बहुत भगिया। पकड़ अपन चश्मा, चश्मा पकड़। तब तक हुआ मिठाई ली, ओकर बाद चश्मा काउंटर पर रख के हमहू छोड़ के भाग गया। चश्मा सही था? बोल। अरे। देखात नहीं तोका? नहीं यार भैया, दरअसल जानता, वो चश्मा से मिस्टेक हो गया। हम कहे यार हमरे पीछे कौन चोर लाग गा। अब चश्मा ना लगा रहे ना, साफ फरियात ना रहा। फरियात ना रहन का, सुनातो ना रहन, गोहरावत ही। यार भैया, जौन आटे अगर देर से लागत रहा तो कुछ चिन्हात पहचानात ना है। हाँ, जाना खजाना ले बाटे, ये मिठाई एक डिब्बा ले आ, तो भागत नहीं जाना, हम खाए ले पाए। हम जानते रहे तू ही डर के मारे भागत हा ना, किस नाम में का पीस खा लिए, मत चीख ली। अरे नहीं यार भैया, ऐसे कोनो बात ना रही। हम सोचे यार, हमरे पिछवा चोर ओर लाग गा है, इसने हमार मोबाइलिया, पैसवा, मिठाइया सब छोरी ले। मतलब तो लागत है, चोर है हम? अरे यार भैया, ना, नहीं यार। चोर है हम, काकर साथ लिया गया फिर? हाँ? अरे सथवा लिया गया, अब हमरे दिमाग से उतर ये बात है यार भैया। एके मतलब तोरे घाम लाग के का बे? केस घाम लाग गा, उ तो सारी रस्तवा घाम लागत आवत है। अब है तो आज जान ला दिमाग के खत्म हो गया। का खत्म हो जाए यार, बताओ तो, एक जने जौन बाटे न ऊपर है, उन्हें दूसरे के गर्मी दूसरे के देखाइए का होए। चला ढेकला मिठाई ले चल। नहीं, नहीं भैया, मिठाई हम लेके चल लेबे, ई कष्ट ना करा, घामे में तू चला आवत है, ये सबसे बहुत बड़ी बात यह है। चला ना होता है, मोहे रुक जाए, लेकिन चश्मा भुला के हम जानते रहे, तू पहुँच पेबे घर, नहीं पहुँच पेबे, तो अटक बिटक के गिर न जा। अरे नहीं यार भैया, इतना जो ना दिखावे करत है यार। तो हम ना देखात रहे, तो हम ना चिन्हात रहे। अरे नाही, मार रखे है जौन आटे बड़ी बड़ी दाढ़ी, हम सोचे कोनो जौन आटे डाकू गुंडा आई गवा की दाढ़ी मोछ रखे बा, होई गवा गलती बाय मिस्टेक। चला। हाँ चला, पर एक बात यह है भैया, केस बताए जिन, हमका देखात ना आए, नहीं तो बहुत बेइज्जती हो जाए और बियाह गवन होए में हमरे बहुत दिक्कत हुई। चला ठीक है, ना बताओ, लेकिन आज शाम की पार्टी दे दे। हाँ, जौन खाबे पीबे तौन खियो, पर हेमक मिठाई एको ना खवाओ। मिठाई ना खा। हाँ। बियर पिए बस। यार, तू जौन आटे हम सोचे 10 रुपये गोलगप्पा में निपटाए दे, तू बियर पीबे यार। बदेला लाग हैं तोर खून साले, पागल हैं? चला ठीक है, हमका लागत तू पेट लेके पैदा भा है। ना, चला। तू बिना पेटे के पैदा भा ना। बन के अंग्रेजी बिल्ली, गोवा घुमाया दिल्ली। का हो भैया? का हो, बहुत खुश नजर आवता है, का भा? अरे यार भैया, आज जान ला खुशी के दिन है यार। ये जान ला आज हमारे खुशी के मारे ना सीनो एकदम फूल के गजगज हो गया है। ये जान ला हमसे रहाइश ना होता है बस भैया। ये सोचत है ना गाँव में कौनो भी मनई मिल जाए, वो बता दी। ये तक जान ला अभी तक कुकुरो बिलार ना बचा है, उन्हों बताए ही हम। इतना खुश सही आज हम। देखे ना, इतना ज्यादा खुश है, बस सीनवे फाटने जाता है। नाहीं यार, सीना उना ना फाटे, ये जान ले भैया, तुहूँ सुनबे ना, तोहरो जौन आटे एकदम खुशी के ठिकाने न रहे भैया, ये जान ले। पर यार, एक ही दिक्कत ये है। का हो दिक्कत ये है, बतावा? दिक्कत यह है भाई कि हमरे लगे दुइ न्यूज है। एक ठे जौन आटे खुशखबरी वाली है न्यूज, एक ठे है जौन आटे खराब न्यूज। अभी बताओ पहिले कौन सुनबे तू? एक काम करा। हाँ। पहले खुश होए वाली न्यूज बताए दे यार। खुश वाली बताई? हाँ ना, ला पहले ई सब मारा गोली। हाँ ना, ला बढ़िया एकदम किशोरी खिया के ले आई मिठाई। अच्छा। जानता है? हाँ। का हो? हाँ भैया। कब से 1 किलो के डब्बा में यार दो मिठाई चढ़त बस। तो का बताई भैया, जानता है, 1 किलो के डब्बा में ना पूरी डब्बा भरा है। पर हम ले आवत ले आवत ना रस्तवे में खाइए, केवल दुइ ठे बची बस। का हो, बांटत हा सबके, मतलब कि अपने खुशी को से सबके बांटत हा और खात हा अपने अकेले आए। अरे अब का बताई, केवल सबका न्यूज सुनावत है, उनके तरफ से मिठाई हम खाते ही ना। तो हम ना ला, तू खा, सब बात छोड़ा। तो हमरो हिस्सो खाई ले, फिर का मतलब है? अरे नाहीं, तोहका खवाओ पियाओ जरूरी है, जना तू नाराज ना हुआ हमसे, है ना? अच्छा, ले। ला। एकदम स्पेशल मिठाई है भैया, ये जान लिया। अब खाए के बाद अगर जौन अटे ना, 10 दांत पानी ना पिया, तो हमारा नाम बदल दे। कहो। और का, इतनी मीठ मिठाई बाटे। अच्छा, एक बात बतावा। हाँ भैया। दूसरकी न्यूज ये का है, बता दे। अरे, अबे खाए ले त बताई। ठीक है, खाते हैं। भैया, जानता, पहिलकी न्यूज ये है ना कि यार, हमारा बियाह सेट हो गया है। सही में बे? हाँ यार भैया, बराती चले का है? बिल्कुल चलब यार। सब काम छोड़ के चलब, जहाँ रहे नेवता चाहे रिश्तेदारी में हुआ, कुल छोड़ के चलब तोरे बराती यार। हाँ भैया, काहे तुहिन सब बाटे और केउ है ना है हमरे, जानते हैं। अगर हमारे यार दोस्त बराती न जइहें तो के जाई? और का, बिल्कुल भाई। जान ले एकदम धुआंधार, इतना पैसा लुटा दे, इतना पैसा लुटा दे ना, लड़की वाले देखत रह जइहें। बात भाई, पैसे लुटाए, कोनो लड़की देख के दिल ना लुटाए जाना है, पता लाग हुई बगली तोहरो ससुराल हो जाए। नहीं यार, ऐसी कोनो बात ना है, टेंशन न ले। और भैया, खराब न्यूज ही है ना। हाँ। जौने लड़की से तोहार बियाहवा होत रहन ना, उ नहिकार के हमरे सेट होई गे। साले, ये न्यूज दे दिया, हाँ? अरे भैया। न्यूज दे दिया था। अरे का भाई यार, अरे रुक जा यार। जो लड़की से हमार बियाह होत रहन, ओसे बियाह करब जरूरी रहन है। अब हमका का पता यार भैया, अगुआ लाया भिड़ा देन। अब हमका का पता, हमार तो अगुआ एक के हैं। उ तो फोटो ये देखाएं तब हम जान पाए। और अगुआ बतावत रहेन ना, लड़की घरे वाले बताए हैं कि जौन अटे लड़की वो खूब दारू गांजा पियत है, ओकरे घर दुआर है ये नहीं ना, तो हमका ले आके देखा देन, हम पसंद कर ली। कबे हम कौन दारू गांजा पी थी, बताओ? अब एका अगुआ के समझावा ना, हमका ना है। तू जानत नहीं रहा कि हमसे बियाह होता है, तोका खुदे नकार दे के चाहिए। तू कौन जरूरत है तोका हाँ बोले के? नहीं, लड़की ये सुन्नर रही ना। जा दे यार, तोरे नसीब में कोनो दूसर होए। बाकी मिठाइया कैसे रही? मिठाई उठाई के बात छोड़ दा, नहीं तोका भाई ना मूड खराब करता है। अब तू जान ले, बियाह ओकर नकार दे जितनी जल्दी हो सके। काहे नकार दी बताओ तो? बहुत हेरे देखे ताके लड़की मिली है, वो चली नकार दी हम, हम ना नकारब। बड़े कष्ट से हम आइन पाए रे भाई। एका अगुआ मिला यार, एक तो तोके बतावत ना रहे। हमरे मेहरारू से बियाह करावत है ना, रुकत बताई अगुआ अपनी पोरख हम।